रामलाल बाबू घर। ये मौसम बड़ा बेईमान है, बड़ा। ए बहू, यहाँ आवा। का है भाई? खाना बनाऊ? हाँ। का का बनाऊ? दाल, चावल, सब्जी, रोटी। अच्छा, कुल बना बा। एक काम करा, जा ले आवा खाई। अबे तल खाऊ है तब? सबेरे खाए रहे नाश्ता ना, इतने टाइम ना हमरे कमाई खात जात हू, अब हमहिन के कहत हू एत्ता खाऊ। चार चार ठे रूम सबके भाड़े पे दई दे हई, सब भाड़ा आवत हर जगह, सोहरउ से पैसा, ओहरउ से पैसा, अब हमहिन के कहत हू एत्ता खाऊ। खाब न त का करब, लेहे जाब का, मर जाब त? जा लियाउ खाई। का हौ, जैसे कुकुर होई होई करई। जल्दी से खाना लइके आवा खाई। पतोहिए लइके अउतई खनवा खाई लेती। नमस्ते मलकिन। हाँ नमस्ते। अरे कहाँ, कहाँ? रूम ले आई ही मलकिन। अच्छा, रामलाल बहू हऊ का? हाँ, हाँ। हाँ, कहे रहन कल खड़ंजा यहीं दे दिए वो नहीं रूम। रामलाल। मलकिन। हाँ। उ कलिया खुश रहा। रूमवा बिना कहे रहे। हाँ। तो मलकिन रूमवा देत हूँ ना। देखा रूमवा हम देब, लेकिन 5000 भाड़ा हऊ। ठीक बा मलकिन, लेकिन हम गरीब मनई है, थोड़ बहुत। 5000 बहुत ज्यादा बतावत है, 2500 में। 2000 मलकिन ले ले। देखो, 2000 में नहीं हो पाएगा। हम लोग इतना, हमारे यहाँ रोज 10 किराएदार आते हैं और जाते रहते हैं। अच्छा। देखो, मैं इतना जल्दी किसी को रूम नहीं देती। इसके पहले ही आई थी ना एक बाई, पूरा नरक मचा दी, नरक। पूरा अपना कच्छा ब्रा सब टांग देती थी, बहुत बुरा लगता था हमको। ऐसन मलकिन काम न होए। देखा, अच्छा, 2000 में नाय मानत हूँ, हम सब देखा ढाई मनई बाही, तो 2500 ले ल मलकिन। हम हमार मेहरारू एक हुए, हमार बिटिया बा। नाही, इतना मलकिन न गिरही। अरे दई दे ना मलकिन, काहे इतना? अब कैसे, ये देख ले कितना गरीब फैमिली से ही हम सब कहाँ से केतना किराया देब, हमार सबके मजबूरी रच के समझा, दई दे मलकिन। ओइसे हमरे घरे केहू आवे ना चाहते, घर में रहते, सोचत ही दई दे, का मलकिन? लेकिन इन्हन और बढ़ाई तब मजा आए। कहत ही 2500। ना, ना, 3, 3, ना, लास्ट। अढ़ाई दे दे। 3। कहाँ से देई? हमार मनसेधू जो ना है, खेते बारी में काम करत ही, जाए दे, रहे दे, नहीं, मान जाई मलकिन, बहुत अच्छी देखाती हैं, ईंटा गारा करत हिन, कैसे घर चलत है। देखा, 3 में ना देखो तब जा। अरे, इन्हन चला ना जाए, चला जाए। चला हो, जाए दे हो, चला जाए। 2500 में ना, चला जाए, दूसरी लास्ट जगह देखा जाए। 2.5 में, 3, 3। 2500 में। 3 में रह ले, जब नहीं, 2500 के औकात है बस मलकिन। इतना दूर तोहरे हियाँ आए, हम कहे अच्छी यहाँ आए, सब बहुत बखान। चला, यहाँ महीना देख ले, रुकई देता ही, लेकिन आगे से अगर किराया ना बढ़ावत जाबा, तो हमरे हियाँ बहुत किराएदार आवत है ना, हम सब एक रूम दे दे भाई। का कहत ह? अरे, 500-600 रोज के कमाब, तबो 6000 खराब कमाब, तबो 18,000 महीने के कमाब। चला खाना खाए ला अम्मा। हाँ बहू, आ रही हूँ, चलो तुम। इतना सेवा नाई कई जाता है सासू के, दिनों रात खाना पानी एनहु मोहे रूम में रहथिन? मेरी बहू है, ऊपर रहती है, ऊपर। अगर 600 रोज के कमाब, तब वो 18,000 महीना कमाब। ठीक बा, तब तो है सबके 2500 पे रूम दे, लेकिन रामलाल को कह देना कि मेरा गाय भैंस सब देखे, चारा डाले, 2500 में तो फिक्स। मलकिन, तब अब पैसा अलग से देबू? पैसा तो लेना ही पड़ेगा। रामलाल, का मलकिन? लेना नहीं, देक पड़ी। नाही, केथा बिन देब? जो गोरू ओरू करी। रामलाल, मैं ये कह रही थी कि 10,000 डिपॉजिट। मलकिन, गइये खियाइब ना। रामलाल, डिपॉजिट का मतलब ये कि जैसे ही आप मेरा रूम छोड़ के जाओगे, आपका ये पैसा रिटर्न हो जाएगा। मान लो आज मैं आपको रूम दे दी और आप कल ही भाग गए तो एग्रीमेंट होगा। चलो आधार कार्ड निकालो। चला ठीक मलकिन, काल हम तोहे दे देबे। मलकिन, आधार कार्ड ना लिया। तब भतार कार्ड दो। आधार कार्ड ना। आधार कार्ड दो। लिया ही। पता लागत तुम लोग कुछ करके चले गए। तू अपन भतार कार्ड दे दे। ला, हमारा। बीमारी है का मलकिन? थोड़ा दिक्कत है। हार्ट के मरीज हो का? ना। हाँ। सुअर का। अच्छा, सुअर के। सुगर। अरे, फोटोकॉपी करा के रखेंगे। तो मलकिन, चल रूमो देखावा। ये तुम्हारी लड़की का आधार कार्ड नहीं है? नहीं, ओकर बा आधार कार्ड नहीं बना बा। चलो ठीक है, जाओ, ये वाला रूम तुम लोग का है, जाओ देख लो। ई वाला? हाँ, ये वाला। ठीक मलकिन, बहुत बहुत धन्यवाद। ठीक मलकिन। ठीक, ठीक, जाओ आराम से। एकदम फूहर एन्हन लागत अहन, बाप रे बाप। एक काम करत अही, ओइसे हमार रूम केहू 1500 में नाय पूछत रहा, 2500 में मिल गया त अच्छी बात बा, लेकिन एन्हन का आगे लंबी लंबी फेंकक, 5000 में सब कूदत अहन लेबी न, कहाँ केहू लेता? एक दुई महीना से हमार रूम खलिए बा। चल आधार कार्ड ले, पतोहिया खाए बिन बोलावत रही, जाई खाई। पतोहिया, का अम्मा? यहाँ आवा। खनवा मिले? खतम होइ गया। खतम होइ गया? का रे भाई, हम खाए ना चुक गा। का करी, खाई ना सब। अरे, सबका आगे लंबी लंबी फेंकी था, हमार पतो, ए मारी मुँहे खरकाए रहे थे जलवा अब हमार, यहाँ ताई खनवो ना देते हमाई। तोहन का अब्बे कहे चला खाए ले, तू नाई खाऊ। तो तू सब खाई ना आऊ, हमरो हिस्सा खाई ना आऊ। जानत हू ना तोहरे अम्मा के बहुत भूख लागत है। छोड़ा, जाई देखी किराए देनी है, कुछ बनाए बा। जा देखा। हाँ, जा, जा। चली पूछी कुछ बना बा। चली जल्दी जल्दी काम में धंधा, मलकिन जना रूम दइ दिन, बहुत अच्छा बा। कहाँ गऊ हो? आवत ही। अरे जल्दी सौतू, लेट होत बा, द कन्नी बसुली हमार। टिफिनो हम रखे बाटी। टिफिनो रखे हऊ? हाँ। चला हम संझा ला आइब, ढंग से रहू घरे में। ठीक अच्छे से। जा। और कतौ एहर ओहर लुक लुकाऊ जिन, मलकिन बहुत डेंजर रहिन। नाही, हम कहूँ लुक लुकाउब ना, जल्दी आए ड्यूटी से। ठीक बाटे। और आवत के कुछ राशन पानी लेहे आया। अरे तो पहले मिले देबू, पहले रसनवा ही लेहे आई। ठीक बाटे, मेहरारू काम। रामलाल बाऊ, हे रामलाल बाऊ। का है? बहरे आवा। तोहे हर के हई न, कायदे कानून में रहू। तो काव कही दे मलकिन? अरे तुम लोग एकदम पागल हो गए हो, मलकिन को पागल समझे हो। टुल्लू चला के छोड़ दी, टंकी चढ़ गया पूरा, पानी गिर रहा है, मेरा छत टपक रहा है। अरे मलकिन, माफ अबे चूतिया हो, यहाँ से नहीं बंद होता, वहाँ से बंद होता है। अब क्या बंद करोगी? मैं बंद करवा दी अपने बहू से। देखो, अगर मेरे घर में रहना है तो नियम कानून से रहना पड़ेगा। ठीक बा मालकिन, गलती नहीं तो रामलाल को भी चप्पल से मार के नहीं, नहीं मालकिन, ऐसे जिन करी ना, हमसे गलती होई गई, हमार बिटिया चालू के चली जाए, ओका ना पता बाटे ना टिल्लू उल्लू का हाँ, टिल्लू बिल्लू चालू कर दी, पूरा मेरा छत भर गया। बहू मुझे झाड़ू से मार बहू आपकी झाड़ू, झाड़ू पानी काछ रही है। मारत हिन तोहार मुझे क्यों मारेगी? इतना जलवा है मेरा ना, जहाँ जाओ वहाँ रोली प्लीज खड़ी हो जाओ मेरे यहाँ। इतना जलवा कायम रखती हूँ। अब कैसे मालकिन, क्षमा बताई? कइ दू, जानू, अब हाँ, हाँ, से गलती नहीं। आज के बाद ऐसा हुआ तो घर खाली कर देना। नहीं, नहीं, मालकिन, ऐसे जिन कहा। चलो लाओ किराया दो, किराया लाओ दो। किराया? अरे 2500 में जब डन हुई है तो किराया तो दो। मालकिन, तनी उन्हें कमाए धमाए दे तो आज से ड्यूटी तो हम कमाई, तुम्हारा ठेका लिए हैं क्या? तो हम सब कहाँ से किराया अच्छा, कहीं और जब जाओगी तब क्या बोलोगी? तुरंत वो लोग क्या रहने देंगे तुमको? तुरंत ना मलकिन, कौनो कहूँ भी जा, लेकिन तुरंत कहाँ गया रामलाल? गाय को मेरी घास भी नहीं डाला। रामलाल ड्यूटी गए, हम तुम डालो, जाओ डालो। ठीक है मलकिन। हाँ, अभी जाओ। वाह, सहाई सुनी वाली मिल गई बा। एकरे पहले किराया वाली जौन रही, उ त हमहिन के उठ के मार देत रही जना। अब इनसे सब बस कामो करवउबई, अब खूब चिल्लाबई, पूरा मलकिन वाला दबदबा रहे चाहे ना इनका सबे के, लेकिन पता न चले पावे कि हमरे मनसेधु के नाम पे प्रॉपर्टी बा। चलो, हाँ, जल्दी डालो, घास डाल के आओ। दस दरे गए, हमार सबके भेष-भूष देख के केहू रूमे देइ के लिए तैयार नाई रहन। मालकिन बेचारो जना इतनी अच्छी हइन कि हमें सबके रूम दइ दिहिन, रहइ जगह होइ गए, नाहीं तो कहाँ कहाँ मारा मारा हम सब फिरित। एक तो बिटिया है हमरे, ओहू कहाँ लइके जाइत, अच्छा भवा दइ दिहिन है, गोरू कोयरे डाले वाली बात है, खियाए पियाए देब जानवर ही। डेर लागत मारई ओरई ना, पहली बार डालत ही गोरू कोयर ओयर। मारू जिन बहिनी, खाई ले आराम से। रामलाल बाऊ, हे रामलाल बाऊ, कवन नामर्द इनकरे हियाँ आए? कहो। हाँ, मलकिन। ई के गवा मनई तोहरे घर में के आवता? उ आए रहे राशन पहुँचावे, मलकिन। राशन पहुँचावे आए रहन कि कुछ और पहुँचावे आए रहन? नाही मलकिन, राशन पहुँचावे आए रहन, उ हमरे घर है ना ड्यूटी, तो हम कहे कुछ पैसा वैसा पाया तो जो नाही तनी राशन खरीद के भेजवा दिया घरे, कुछ खाए के ना। देखा, हमरे घर में रह तू सबे नरक जिन मचाऊ। पूजा पाठ वाली है हम, जानू कि नाई? नाही मलकिन, ऐसन कौनो बात नाही ना। ई दलिद्दरई फैलावत हऊ, हमें निक नाई लागत आई। का होत रहा? कैसन तोरे ये एकत हम कभऊ नाई देखे। जब ई आवे के रहा त आधार कार्ड दे, उहू के आधार कार्ड लियावा दे। मलकिन, हमार बात तो पहले सुनबू। बोला। जहाँ हमार मनसेधु काम करत हिन, उहीं यहू लड़किया काम करत है। तो इही से हमार मनसेधू भेजवाएन है चाउर कि जा कुछ बनाए के खाए पी लेत जाऊ। हमार घर हवै, कोठा नाई, चाहे जे आवे जाए, चाहे जितना मनसेधू आवे जाए। ई कवन बात भा? आवे दे रामलाल के, न दागेत कहू के दूसर मर्द आए के घुसत घरे में। मलकिन, आप बात समझे जो ना है, भेजे रहेन हमरे। एक मिनट, बगल होवा। बाप रे बाप, तू पंखा चलाए हऊ? तोय मना करे रहे ना पंखा जिन चलाऊ, इन्वर्टर चलत आटाई, तुरंत बंद करा पंखा। मलकिन, गर्मी लागत पंखा बंद कइके आवा पहिले, गर्मी लागत आटाई। तोहार सबे गर्मी हम झारित है। के कहेस तोहे पंखा चलावे के? देखा करा, जब एमन लाल लाल जलई बत्ती तब जाके टीपा करे, और जब ललका ना जलई ओमन तब समझे इन्वर्टर चलता, हवा लेता ही इन्वर्टरे का। तबई कही कैसन मार बैटरिया पुई पुई करता। कुल छोड़ा, बात ना टाल, पहिले बतावा के रहा उ? मलकिन, हम सही में कहत हई कि राशन पहुँचावे आए रहन हमरे, वो राशन भेजवाएन है ओसी। राशन भेजवाएन है? हाँ। तब उ कहिया आए जाए, अब ना आए? नहीं, अब दोबारा नहीं आई। दोबारा आई तो जान लिहू, घरे से निकाल देब हम। नहीं मलकिन, ऐसे जिन करो। रामलाल बहू, हम वार्निंग देत हई, अगर अब तोहरे घर में गैर मर्द केहू आए अंदर भीतर करेस, देखा तू हऊ, एक हमारा पतोह बे, तनी निक का पतोह गोर का बा, मान ला पट गई तब? नहीं मलकिन, ऐसन कौन केहू भी आवत जाता अगर पट गई तब हमार पतोह तब? ठीक बा मलकिन। ओकर नजर न बिगड़े, हमरे पतोह के नमन भागे मनई पे। आज के बाद ध्यान रखब। हाँ, ध्यान रखा, केहू घरे में आवे न चाहे। ओइसे कुछ बना बा? नहीं मलकिन, अबे जाते ही भात चुरवई। भात? और का बने? तोहरे निमोना बनवई ना आवतई? निमोना बनवई आवत मलकिन, छीमी इतनी महंगी है, कहाँ से हम छीमी खरीद पाउब, कढ़ी बनावे जाते। हमरे रेंटवा में से काट ले ना, 2500 में से 100 रुपये काट ले, 2400 दे दू, निमोना बनवा। अच्छा, ठीक बा। एक्चुअली ना हमरे पतोह का आवत है, लेकिन उ शहर वाली है ना, बहुत ज्यादा मसाला डाल के बनवत है, और हमें एकदम गाँवटी देसी वाला खाए के मन कहता। सब हियाँ ऐसे बनथे ना, धनिया, मरचा, लहसुन, इहे कुल डाल के बनाई थी, मसाला नाई डाली। मलकिन, लार चुअत है का? अरे ना लार चुए, बहुत हम लोग खाते हैं, दिन रात खाते रहते हैं निमोना। एक्चुअली ना निमोना is my all time favourite, so मलकिन, एक बात कही, बुरा त न मनबू? हाँ, हाँ, कहा। जैसे तोरे हियाँ खाना बचत उचत है, फेंकत होबू, गाय ओय देत होबू, त हमरे हियाँ दई देवा करा, खाए पी बहुत दिक्कत है। हमरे खुदे नाई बचत। तोरे हियाँ हाँ, खाना बचता तो है, बहुत बचता है, लेकिन नौकर चाकर चार पाँच है ना बेटा, तो नौकर चाकर खा लेते हैं। तो बताई दियो करे घरे काम, हमार बिटियो कह दे झाड़ू पोछा ना तुहार। भेजा, कहाँ गइन भेजा? बिट्टी आवा। मलकिन, मलकिन सुना ताऊ, अंदर घुसी जाती हैं। अरे ये आप लोग ये भी खाते हो क्या, पीनट बटर? हाँ मलकिन। वो रामलाल खाता है? हाँ, कमजोर है ना। हमको थोड़ा पसंद है। मलकिन, ई एक्सपायर बाटे। अब खाई लू तब का थूकत या मलकिन? एक्सपायरी डेट रहन तबे महकता ही इतना खराब। मलकिन, पानी देई का? बहुत दिन से तुम लोग को बताना चाहिए ना, एक्सपायर था। ऊ मलकिन, का बात बना कि एक जगह गए रहे ना, हमार मनसेधू काम वाम कर रहे हैं, तो नहीं मालकिन दई दे रही नहीं। आ एक्सपायर है, हमें ना पता, हमार बिटियो उठा लिया है। होता है, होता है। और लेकिन हम लोग के अंदर ये क्वालिटी नहीं है, हम लोग एक्सपायर चीज दे। देना है तो शुद्ध दो, नहीं तो मत दो। और मलकिन, जोन काल सब्जिया खाए रहो, कहू बहुत टेस्टी बना। हाँ। ओहू में जो ना कोहड़ौरिया में ना भोड़िला डोलत रहा ना, लेकिन निकाल के तबो बनाई डाले। छी, भोड़िला, बाप रे बाप। हाँ मलकिन, आज तो हम खियाउब अच्छे से, बढ़िया से। चलती हूँ, आती रहूंगी। मलकिन, निमोनवा खाए जा। मलकिन बहुत टेटुआत यहाँ है। बाटिन बड़ा, बहुत बड़ा बड़ा फेंकत यहाँ, फेंकत यहाँ, बीच बीच में अपन दिखाई देत यहाँ। एनही एक दिन एक्सपायर खियावत खियावत ना, एनहिन के एक दिन एक्सपायर कइ देब, आ ई कुल जमीन जायदाद हमार होइ जाए। जौन किरावा देत ही ना हर महीना 2500, एक रुपया फुटी कौड़ी न दे पड़े, हम मनसेधू हड़प लेब। बाप रे बाप, रामलाल बहू तो मुझे फंसा दी। निकल जा, निकल जा, एक्सपायर होइ जाब नहीं ते। का अम्मा? अरे अम्मा, अम्मा करे हऊ है, पढ़ी लिखी हऊ, इतने जानत हो तू। कल जौन रामलाल बहू सब्जिये ले आई रही ने, जौन चबक के खात रहे, अरे रे, ओमन कोहड़ौरी सड़ी सड़ी ना रही, एक्सपायर मसाला ना रही। तब तो हमहू मांगत रहे, नाई दिहू, चपर चपर खाई है जो। बात तो सही कहू, तू मांगू नाई दे, हम सोची नगद बकेले झटक देई, तहाँ लागत हम अब गए ऊपर। अबे जिन आया, यमराज अबे जिन आया, अबे रहा, अबे निमोना खाब। पतोहिया। अबे निमोना खाबू? उ बा, जमाल गोटा। नहीं, हम खाई ले, पड़ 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 निकाल चली आई। हट, बाथरूम जाई, हट, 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 गैस बनाए बा। बाप रे बाप, प्रेशर बनाया है। वाह, वाह, पूरा गैस निकल गया। लेकिन बात तो सही है, बदबू बहुत आया। रामलाल बाऊ से धुलवाती हूँ लैट्रिन। रामलाल बाऊ, हे रामलाल की वाइफ। तो जब देखा तब रामलाल बहू, रामलाल बहू, हम मुँह लाल करें। जी मालकिन। क्या जी मालकिन, तुम क्या खिला दी? पूरा पेट में भड़ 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 हो रहा है और ये बाथरूम तुम लोग साफ नहीं करते, पूरा नरक मचाए हो, नरक। मालकिन, हमहिन सब थोड़ी ना अकेले यूज करी थी, कइयो तो किराएदार हैं, सब यूज करत हिन। उससे क्या, तुम लोग बारी लगा लो, तुम कभी, कभी वो, कभी वो, एक हफ्ता तुम साफ करो, एक हफ्ता वो कल्लू साफ करे। ये कौन सी बात हुई? अब क्या मालकिन साफ करेगी? बाथरूम साफ नहीं खाती हो, निकालती नहीं हो क्या? पागल नहीं तो। अभी मैं गई, इतना बदबू आ रहा था, छी, मेरा तो ऊपर है बाथरूम, प्रेशर आ गया, मैं सोची फटाक से तुम्हारे वाले में कर लूं। अच्छा मालकिन, आप गई रही लैट्रिन, वही गंदवाई दे हुई। ना, गंदवाई नहीं, पागल हो, पहले से ही बदबू सब छिट्टा मार। नरक मचाए हो तुम लोग, जाओ बाथरूम साफ करो। जी मालकिन, नहाए लागब तो कई देब। साफ सफाई में तुम्हारी मालकिन बहुत तेज है, लेकिन हम तो अपने में रोज हगीत जाए जाए। साफ कइ देब मालकिन। साफ कर दो और साफ सफाई बहुत मेंटेन रखा करो, हाइजीन मेंटेन रखना चाहिए, समझी? जी मालकिन। हाँ, साफ सफाई रखोगी ना बेटा, मच्छर नहीं आएगा, काटेगा नहीं, डेंगू नहीं होगा, रामलाल भी स्वस्थ रहेगा, तुम भी स्वस्थ रहोगी, तभी ना नन्हा मुन्ना अच्छा अच्छा आएगा, स्वस्थ स्वस्थ। नाहीं मलकिन, तीन लड़कियाँ बारेन, दो ठी मर गयो, एक ही बा। इतने सारे बच्चे हो गए, हमको लगा अभी तुम एक ही बच्चे की माँ हो। नहीं मलकिन, मेरे तीन लड़कियाँ हुई हैं। लगती नहीं हो वैसे, मेंटेन रखी हो। वैसे हमारा भी एक ही बेटा है। एक ही लड़कियाँ बा? हाँ, एक ही बेटा है। लेकिन तोहें देख के लागत है कि 10-12 लड़कियाँ हुई हैं। नहीं, नहीं, अभी हम लोग अगली साल प्लानिंग करेंगे। अबे फिर? का मालकिन, मतलब कि मानत ही बड़ बड़वा रहू, घर और सब ठीक ठाक आए के पागल हो, कौन लेगा? इतनी प्रॉपर्टी है, बच्चे नहीं होंगे, एक ही बेटा है, वो भी साला बेवड़ा, कौन प्रॉपर्टी लेगा? एक समझदार बेटा तो होना चाहिए। लेकिन मालकिन, तोहें देख के ना लागत है कि लड़कियाँ होबू अब। अभी मालिक को देखेगी ना तो तुम डरी जाओगी। कहाँ है मालिक? अरे तुम्हारे रामलाल जो है ना, उससे भी यंग है मेरा वाला। रामलाल के चाही का तुम? जाओ तुम संडास साफ करो, ज्यादा बोलती हो लग रहा है तुम, जाओ। नहीं मालकिन, साफ सफाई मेंटेन रखना। अच्छा ये एक बात बताओ। अरे मालकिन, छुआ जिन लैट्रिन के, कहूँ हाथ नाहीं धो। धोया मैंने रे, धोया, अंदर धोया। सुन ना छोटी, एक बात सुन, वो जो तेरा हस्बैंड है, अभी तक आया नहीं? अबई अइहीं। कब आएगा? अबई नाइट में ड्यूटी करत ही ना। देखो, हमारे यहाँ पे रात में आना जाना नहीं, जैसे ही 9 बजे हम गेट बंद कर देते हैं। लेकिन वो तो 11 बजे ड्यूटी से फ्री हुइहीं। देखो, यही मुझे अच्छा नहीं लगता तुम लोग का 11-12 बजे आना जाना। अब क्या पता वही आएगा कि दूसरे से सामान भेजेगा। नहीं मालकिन, वो यही, लेकिन तनी समझा, गरीब है, इतना बेसी ड्यूटी ना करही त कहाँ से खान पियन होए? तोहे किराओ दे का है हर महीना, ई कुल कहाँ से होए? अगले महीने से 5000 करने वाली हूँ। देखो छोटी, कल मेरे यहाँ एक आई थी किराएदार वाली नई, वो बोली 5 क्या 6000 देने को रेडी हूँ, लेकिन मैंने नहीं दिया, क्योंकि तुम्हारा बात व्यवहार थोड़ा अलग है ना। हे मालकिन, अगर तोहे बेसी पैसा मिलत होई ना, तो हम सब जाते निकल जाते। नहीं, अभी रहो ना, मेरे पास और भी रूम है। हाँ, मेरे पास बहुत सारे रूम है, तुम चिंता मत करो, तुम रहो, ऊपर का दे दूंगी ना उसको। जी मालकिन। हाँ, और अपनी बेटी को थोड़ा संभाल के रखना। हमारे एरिया के सारे लौंडे बहुत खराब है, लाइन मारते हैं सबको। हे मालकिन। यहाँ तक कि वो लोग मुझे नहीं छोड़ते। हे मालकिन, यही बार इतना जिन सजा करना चाहिए, सज जात हो तो केहू भी पटावे के लिए तैयार रहे, नहीं मालिक बेचारू कहाँ जइहीं? वही तुम्हारे लिए देवर की प्लानिंग हो रही है ना। देवर? हाँ, एक काम करना, अपनी जो इंदू बेटी है संभाल के रखना। अरे मालकिन, दुई लड़कियां हमार जौन मर गयन, बहुत सुंदर रहन, एकदम हीरो जैसन। और ये हमार बिटिया अगलेट पगलेट, यह एका के पटाए कुछ करे, हाँ? ये खुदे थूक चुआवत है लंबा लंबा। ये है तुम्हारी बेटी? हाँ, यही ये है। तो ठीक, इधर आओ बेटा। अच्छी तो है, इतनी अच्छी खासी है। अच्छी तो यहाँ है, लेकिन ना समझती ना, टट्टी उट्टी पैंटी में कइ देती ना भाई, हमें धोवे के पड़त, इतनी बड़ी होइ गई हैं। ओहो बेटा, ध्यान रखा करो, लेकिन छोटी ध्यान रखना, यहाँ के जितने भी लौंडे हैं, थुकचुअना, मुकचुअना, हगनी पदनी, किसी को नहीं छोड़ेंगे, ध्यान रखना बेटा। हाँ, ध्यान रखो। जा बेटा, खेलो। छत पे मत जाना बेटा, ये लोग छत पे कूदती है ना, मेरा छत एकदम चूने लगता है। फिलहाल तुम संडास साफ करके आओ जल्दी। जी, मालकिन। तुमसे बात करनी है, जल्दी आना। ठीक मालकिन। हद तोरी की, मालकिन ही आटे की चरचाहट, जहाँ देखा चरपर, चरपर, चरपर करे पड़ी बाटे एकदम से। रामलाल बहू, रामलाल बहू, कहाँ गऊ, कहाँ गऊ? हम तो रूम लगिए पछतात ही, जब देखा तब रामलाल बहू, रामलाल, पी ले रामलाल बहू पीस के। बहू जल्दी करो यार, भूख लगी है। हाथ दो। चापा। तनी धीरे धीरे खा, नाहीं त अटक जाए मुँहना में। तुम जाओ यहाँ से, नजर लगाओगी क्या? रामलाल बाबू, रामलाल बाबू। हत तेरी की, का जरूरत रही मालकिन के बहरे बैठ के खाना खाए के? कपड़ा के पानी गवा उनकरे टाठी में, हमई का पता रहन कि बहरे बैठी बाटिन। अब त रामलाल बहू, रामलाल बहू कहि के हमार जीव खाई नहीं, लागत है अब हमई एंकरे घर से बेघर होए के पड़े। अब त हमई छोड़ी ना मालकिन। रामलाल बाबू, उतर नीचे। रामलाल बाबू। जी मालकिन। नीचे आओ। उतरो नीचे। क्या की तुम? नहीं, नहीं, तुम क्या की, बताओ पहले। माफ कर दो मालकिन, हमसे गलती तुमको बोली हूँ ना, छत पे कपड़ा नहीं डालना है, मतलब नहीं। का भा मालकिन? गला खराब है ना मेरा। तुमको जब 100 बार मना की हूँ कि छत पे कपड़ा नहीं डालना है, तो क्यों डाली? मलकिन, हमें का पता कि बहरे बैठ के खाती है। मलकिन का इतना दिन खराब हो गया है ना कि रामलाल का लोअर गाड़ दी। थाली में मेरे, मैं वही खाऊं। चल खा, खाना खत्म कर। मैं अन्न का बर्बादी नहीं करती, आज तुझको खिलाऊंगी। मलकिन, हमें माफ कर दा, हम ना जानत रहे कि पानी तोरे थाली में चला जाए। हे मलकिन, हमें माफ कर दा। माफ नहीं, आज का आज तुम लोग घर खाली करो। घर खाली करी? हाँ, घर खाली करो। तुम लोग नरक मचाई हो, मारी हो एकदम। मलकिन, इतना बड़ा सजा जिन दा मलकिन। उठ! जब तुमको बोली हूँ, अच्छा ये बताओ, तुमको शर्म नहीं आती? अपना और अपने बेटी का भी अंडरगारमेंट जाती हो, मेरे छत पे डाल देती हो। मेरा पति वहीं देखता है, बेटा देखता है, अच्छा लगता है क्या? पूरे दीवार में सब रंग पोत कलम चला दी है। एशियन पेंट है, रॉयल पेंट। सुनी हो रॉयल पेंट का नाम? काऊ जानी, हम भला रूम लइ ले, उहे जानी थी कन्नी काऊ काऊ का। सब छोड़ो, लाइट आई है, तुरंत पानी चढ़ाओ टंकी में। जाओ, लाइट आ गई, टंकी में पानी चढ़ाओ। जी मालकिन। ये सब बंद किया करो बटन। ये तो मालकिन हमारे एकदम से जीव बियाइ ले बाटिन। जब देखा तब रामलाल बहू, रामलाल बहू, हे गलती होई गया, होई गलती होई गया, हम ही तो ऐसे हियाँ रहा इनके नाई बा। हे ओ सुनत हा, तू तो घोड़ा बेच के सोवत हा, हियाँ त हमार गत होत है। सुनत हा? का हो रे? हियाँ आवा। ते तो मारे एकदम किचाहिन का एक धई ना आए है। का है? हमें ना रहे कहे घरे में, चला हियाँ से। कहाँ चला? कैसे कैसे एक रूम पाए रहे बिना चैन सोहू नाई देता है। हाँ, तू तो चैन से सोवत हा घोड़ा बेच के, लेकिन हियाँ मालकिन के देखा था, मालकिन हमारे मुँह तांडव करत यहाँ। ए रामलाल बाबू, ये कर दी, वो कर दी, ये गलती कर दिया, वो गलती कर दिया, हाँ? दुनिया भर के सुनावत यहाँ। धीरे से बताओ, वो किचाहिन का करे है? मलकिन तोके का करे कुछ कहीं? मलकिन हमार एकदम जिया मुहाल करे बाटिन। तो हियाँ कचरा फैलाए बाटू, उ तोहार बिटिया दिवाली में जो रहा कमल रगड़े बा, हुआँ घर में गंदगी मचाए बाटू। कलम रगड़ दे बा, कमल रगड़ दे बा। अरे वही, अब बाथरूम में कहे तुम्हारा पति इतना गंदगी मचा के रखा है, लैट्रिन में जाता है, लैट्रिन करने के लिए पूरा छिट्टा छिट्टा कर देता है, कुल हमें सुने पड़त नहीं बहुरू। तो वही का तनी तनी पोंछ झाड़ू मार देवा कर, हापे कोपे के लगाए के साफ कर देवा कर। ताऊ नदी गाड़ू हगा तू जाई साफ करे हम हुआ। उ लड़की हमार छोट के रही, रोज हम साफ के थोड़ तोहू कह देबू त का बा? हाँ, तो हम तोहार चली साफ करी ना, तू भैंसे सोई गया, हाँ। तोहार सदै सादत है दरे दरे हगा फैलावे के, कतौ यहाँ कचरा कह देबू, कतौ वहीं कह देबू। हम नहीं बहुरू फैलावत, तू फैलावत। हम तो रोज दुई बाल्टी पानी नाई, तोही छिड़कावत होबू। हम ही कुल नाही करे, तू हिन करा बेवड़ा से न कमाए के न धमाए के, रोज हमें सुनाई पड़त है मालकिन के चर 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 चर। अच्छा, का सुनावत हन, का कहे रहत हन? कुछ नाही, हम ऊपर से टेरेस पर से कपड़ा गारत रहे और बहरे बैठ के खात रही, पानी चला गवा ओकरे टाठी में। तो देख के गारे हो तू, उनकरे थरिया में पानी गार देबू तो बिगड़ही ना। अब हमको का पता कि वो बहरे बैठी, हम सोचे बड़ बड़वार इंसान हईन और अपन आराम से बैठ के टेबल ओबल पे खात हई, हमें का पता कि हुआं बैठ के खात यहाँ चुई गवा, चुई गवा। तो का इंसान के प्यार से बोल दे चाहे जौन जौन बात सुनावत यहाँ। जा उहें तू अपन मच मच सह, हमरे तो लाग बा कोल्ला, हम जाते हैं। हाँ, तू जा, दिन भर हगत रहा, तोर कोल्ला लाग बा। हमार एकदम से जीव भी आई गया है, का बताई, मजबूर रही बस। ए भाभी, अम्मा केरावा मांगिन है। केरावा? हाँ। हे दुलहिन, अपने अम्मा के तो रचिक रुक जाए, गम खाए बे, एको महीना ना आए भवा, सीधे हम हियाँ आए। हमार मनसेधू कुछ कमात धमात ना, जौन कमाता है, खर्च कर देता है। कहाँ से केरावा देते, उन्हें समझाए दे, दुई चार 10 दिन गम खाए रहा, ओकरे बाद केरावा उनका मिल जाए। जा अम्मा, काम तो जात है, हमें ठीक बा, जा तू, हम समझ लेबई। कहाँ से देई केरावा? खाई करते ना, ना सोझे केरावा कहाँ से देई? बेवड़वा के ना समझ में आवत है। रात की जहीं कमाई चला यहीं, पूरा दिन सोई, पूरा दिन। ई नाई कि रात दिन कमाई, खूब खटी, अच्छे से पैसा कमाई, नहीं। जब हम बोल दिए किराया दे दो, तो बहू को मेरे ऐसे वापस कैसे भेज दिए तुम? हे मालकिन, पैसा बनाए बा। मालकिन, वो सब देखो क्या किए हो, सब नरक मचाई हो तुम। झाड़ू वाड़ू लगाना सीखो। छी, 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 मेरा घर पूरा तुम खराब कर दी। झाला तो झाड़ दिया करो। हे मालकिन, करी थी सफाई, साफ सफाई दिन भर करी थी। एक ही हमार बिटिवा है ना, उहे दो चार लड़किया गाँव के हरे अगल बगल के लिया के साथे खेलत है और कुल गंदगी मचाई देते। का करी, हम मजबूर तुमको बोली हूँ ना, बाहरी लड़के बच्चे कोई भी नहीं आना चाहिए घर में। अरे, इतना छोट छोट तुम तो रोज एक दूल्हा बदलती हो। ई का कहत जा मालकिन, केराव रखे है, एकर मतलब थोड़ी ना बा कुछ भी बोलत रहबू। पता नहीं कौन तो आता जाता है, क्या नाम है उसका, ची ची। काऊ ची ची? ची, ची। चियारू? हाँ, वही आता जाता है। कहाँ आवत? एक दिन तो आए रहे, राशन दे चला गए। तुम्हारे रिश्तेदारों का क्या नाम रहता है? चियारू, पियारू और रामलाल। हम लोग के बच्चे का नाम देखो, कृतिक, तोहार तो हार्दिक। देखे मालकिन, वो ऊपर नाम लिखा रहन मटकना, श्री मटकना देवी। तुम पढ़ी लिखी हो क्या? नाहीं तो का गंवार समझत या का? हे, ऐसे भेषभूष में रही, तकरे वजह से गंवार समझत या ना, गरीब ही। अरे, वो मेरे सास का नाम है, मेरी जैसी दिखती होंगी। नहीं, तोरे फोटो लगी बा, पियर पियर साड़ी पहिन के। तब आपक फोटो देखे ना, ऐसे जैसे हम अही ना, ऐसे भिखमंगिनेस, ऐसे रही तोहराऊ। जाने दे, वो ना पहले हम लोग की भी स्थिति खराब ही थी ना। तो समझे चाहे मालकिन वैसे। छी, तुम लोग साफ सफाई नहीं करते, देखो कितना मच्छर है। काव करी, का मारत या मालकिन? पागल, मच्छर, डेंगू हो जाएगा। दांते से मार दूँ मुँह में फट से। डेंगू हो जाएगा। पगलेट सी यहाँ। चलो किराया दो फटाफट। दे दे मालकिन, बस कुछ दिन कम खाई ले बस और। लिपस्टिक लगाई हो क्या? तुम्हारा होठ तो फटा है, जैसे लग रहा है दीवार में रगड़ती हो। नाही मालकिन, उ हमरे यहाँ कुछ लिबलान, लिबलान। Lip balm. हाँ, हाँ, लिप बाम चुक गवा बा। तुम तो कह रही हो पढ़ी लिखी हूँ, जरूर कोई बताया। कौन बताया मेरा नाम मटकना है? कौन बताया उसकी तो? कौन बताया? मेरी बहू बोली क्या? नहीं, नहीं। नहीं, मेरी बहू बोली होगी छटंकी तो बताना। नहीं, हमार मनसेधुओ पढ़े नहीं। अच्छा, कान उनका नहीं पहनी हो, गले का दिखाओ। मंगलसूत्र तो पहनी हो। वाह खड़ंजा, मस्त लग रहा है। कहाँ गया, रामलाल दिलाया है क्या? जब तक रेंट नहीं दे रही हो, यही दे दो। हे मलकिन, एकत राय दे, मेरे मनसेधू के निशानी मंगलसूत्र ना। आराम से रहो घर में, कोई दिक्कत नहीं। अरे, दूसरे के मनसेधू के ना पहने जात, हमरे रामलाल तोरे कस बस में हो जाई। सब चलता है, I will manage. जा फिर तोहार पीछा कइले छोड़बो न करी। I have more than four husband. More the phone मतलब? अरे गंवार, तुम पढ़ी लिखी कम हो लग रहा है। हाँ, नाहीं पढ़े ही। तभी तो गंवार जैसी बात ही करती हो। एक काम करो, सारी बात छोड़ो। किराया अब कैसे लूँ? किराया तुम आराम से देना, कोई दिक्कत नहीं है, लेकिन वो लैट्रिन फिर से साफ कर दो बहू। उस दिन तुम एकदम जैसे लग रहा था चाट चाट के साफ की हो, बढ़िया लग रहा था, फिर से साफ कर दो। हे मलकिन, तोरे आगे हाथ जोड़ता ही, गोड़े गिनत ही, हम तोहार आज के बाद रूम ही छोड़ के चली जात ही। छोटी, तुम बुरा मान ली नहीं? अरे हट तू। घर नहीं छोड़ना है, रहो तुम, रहो, बुरा मान ली। अरे रामलाल बहू, तुम बुरा मान ली मेरी बात का, रहो घर पे। हमने कब मना किया? तुम भी तो मेरी बहू जैसी हो। रामलाल बहू, please don't go. Ramlal बहू, सुनती ही नहीं है, मत जाओ। रामलाल बहू, मत जा, कहाँ जा रही हो? कहीं नहीं जा रहे हैं, जात ही अपने घरे हम। ये सब भी रखती हो क्या? रात की हमार मनसेधी ड्यूटी पर रहतीन, भला बुरा के आवे के ना आवे, बरे रखे रही। काहे डेरात या मलकिन? चलते हैं, जाओ मत घर छोड़ के ना। मलकिन, चाय पिया जा। आराम से रहो। लागत है मलकिन ई मोट के हथौड़ा देख के डेराए गई। अगर डेरात रहे तो रोजे देखाई, रोज ताना मारे नहीं यही, यहाँ गंदगी है साफ कर दो, वहाँ गंदगी है साफ कर दो। रामलाल बहू, रामलाल बहू, इतना रामलाल बहू करत ही ना, हमार दिमाग खराब होइ गवा। ये बड़े बाड़ी लेहे खाली तुहिन के डरवावे बिना आवे रामलाल बहू के माई।